अरे हम तो यार अबे तक इतनी दुनिया में पढ़ेन बताएन तो कहता आप लिखे नहीं ना। काहे में का लिखा है? चला जाए ठोइस नहीं भाई। रुक जा, चप्पल उतारी का। हट जा भाई। हूँ यार। Oh no! Golu हो, ये यार का बांस बांधे के देखा था, गोरू आवत है। चला। एका उठावा, बांध दीन जा सारे। ऊपर दे दे, ज्यादा मुझे ठेले आए। बांध दे। का हो भैया? हाँ भैया। राम मिलन के घर कौन आया यार? का काम है बतावा? अरे यार भैया, उनका चिट्ठी है यार। अरे हम ही नहीं। अच्छा, अच्छा, आप आए हैं? हाँ। भैया प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। तो हम आए ही स्वर्ग से, आपके आजी बाबा जहाँ रहा थे। हाँ, हाँ। हाँ, वहीं से चिट्ठी लेके आए ही और ई चिट्ठी आपन ले लिया, केहू घरे में होए पढ़े तो पढ़ाए लिया, नहीं कहा पढ़ के सुनाई दी। हम तो यार पढ़े यही नहीं। हाँ। एका तोहिन पढ़ के सुनाई द्या। हाँ, तो लेकिन यार, ई बतावा। हाँ। हमरे आजी बाबा हरे तो मरे होई के 13-14 साल। अरे तो यार, स्वर्ग मा है ना, हम स्वर्ग के पोस्ट मा चिट्ठी रहता है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। तो सुनाई दी? हाँ, सुनावा भाई, फिर पढ़ के। हम तो जनबे नहीं के, देखी लौंडा है, स्कूले नहीं जात। एक ही आयु पढ़े बा, उहइये नहीं ना। अच्छा, अच्छा। तो जाना भैया। हाँ। तोहार आजी बाबा, परपाजा, सब बहुत खुश हैं, जौन ई घर बनवत है। अच्छा। और जौन दुई चक्का चलत है। हाँ। बहुत खुश हैं। लेकिन एक बात है। हाँ। उन्हों के कहा भी यह है कि हमरे बरे घर बनवाए दिया और हमरे बरे चार चक्का महंग गाड़ी लावा, लाख, 50 लाख वाली। अच्छा, अच्छा। और हमहू आओ, हमहू वही रहा भाई, उबिया यहाँ हूँ। हैं? और का लिखा है? और यही घरे के ऊपर हाँ। उन पाँच मंजिल आपे बनाया। हाँ। और ओमा बीचे में गैप रहे के चाही कम से कम 50 फुट के। हाँ। ओकरे ऊपर उनके बरे पाँच मंजिल बनाया, यह एमा लिखा है। तो का हो, ओमा रुके कैसे घर आऊ? एका तो हम नहीं जानी, एका हम नहीं जानी भाई। मतलब वो कहे हैं? कहे हैं, अब तू उनके नाती पोता है, तू जाने। एका केहू घरे में पढ़ा लिखा हो, आवे तो पढ़ाए जाए। अरे यार, तू भले आ गया यार, देखा था अपने, वो स्वर्ग से आया है, पोस्टमैन है स्वर्ग के। कहो? हाँ यार भैया, तू तो लागत है पढ़ा लिखा है यार, चश्मा लगाए यार। हम पढ़ा लिखा तो ये ही। हाँ तो ले अपने इनके, देखा, पढ़ ले हमारे। इनके चाचा का यार, अपने सुनावा यार। का सुनाई? का एमा लिखा जौन हम पढ़ के सुनाई? अरे हम तो यार अबे तक इतनी दुनिया में पढ़ेन बताएन तो कहता आप लिखे नहीं ना। काहे में का लिखा है? चला जाए ठोइस नहीं भाई। रुक जा, चप्पल उतारी का। हट जा भाई। हूँ यार, केकरे चक्कर में फंस जाते हैं। अरे यार, चक्कर में का फंस जाइए? वही में जौन पढ़ के हम पढ़े यही, जौन हम ओकर देख।